बैठे बैठे हलरो हलरो वही करे हैं। अब से नटई फार चिल्लात बाटे, नटई सुखाई गए ओकर। हाँ, ई नाई कि लइके जाए दे दे बिटिया के, कम से कम दूध पियाई दे पतोहिया। ए सब खाली हाय धुन काम, हाय धुन काम, कामे से मतलब रहत है, लड़का बच्चा के फिकर नहीं रहत। अब बूढ़ा पकड़ा अपन चाय, दे हमार बिटिया हर, हम चुकवाई थे। ए हमार बच्चा, काहे तू रोवत हो, हैं? काहे रोवत हो हमार लाल? अब हुआ भैया, दूध पीबू? भूखी भूखी लगा हमरे रानी के। ना रोवा, ना रोवा बिटिया, चला आ तो दूध पिया दे, चला, आ। अरे माँ भैया, माँ बच्चा, काहे पे पे लगाए हो? दूध पी ले चुपाई मार के, पी के सूत जा। हाँ, ज्यादा चोचो ना करा। ए पतोहा, सुबेरे सुबेरे इतना गुस्सा में काहे हो? गुस्साई न ते और का करी अम्मा? हाँ, तो कथो चीज के होश खबर तो रहत नहीं। घरे में हम बाही तो हम ही न देखब, तो हम ही न गुस्साब। हम गुस्साई के का उखाड़े लेब की हुक्काऊ? हाँ, का कई लेब? कुछ न कई पाओ। हाँ, तो जना कोनो होशे चेत नाई बा है। भाई का चाहत हो दुल्हन, हम नाई समझ पाई थे। अने जब बहिनी है सासू अम्मा घरे, तो उन्हें न सोचे चाहे? मेरे भौजैया के नान भरे के लड़का है, थोड़ा बहुत टहलिया हम हुए हर करवाई ले। पेला हमार चेचे करत है। ए बहिनी, अब तू जनते बाहू, वो पढ़े लिखे जात है, यही नाते। अच्छा, ई बताओ सासू अम्मा, हम मानत है दिनवा में जात हैं पढ़े लिखे, का रतियों में जात हैं? बिटिया बहिनी के ना खाए पहने के दुलार करे चाहे, ज्यादा घुमंडा मारे के नाई। सुबेरे 9-10 बजे के निकलत हिन और पहुँचत हिन साँझी के 7-8 बजे ले। तो इतना देर लग कौन पढ़ाई होत, कहाँ रहिन? तोहे कोनो होश खबर बा है? हैं? तोहरे लोग के न पूछे चाहे कि हाँ बिटिया इतना देर लग कहाँ रहू? भाई उठी है महारानी, दतुइन मंजन करी है, चाय पी के नाश्ता कई के निकल लेही धीरे से। तू है यही आधी राती के। तोहरे सबे के होश चेत नहीं बा है कि हमार बहनिया, हमार बिटिया कब आवत, कब जात, कहाँ का कैसे करता है। अरे दुल्हन, उ का हो कि हमार आँख लग रहा, नहीं तो हम जरूरे पूछे होई बिट्टी से। बहन हो, तू ज्यादा टेंशन मत ला, हमार बिटिया उ कुल मेर का नहीं बा है। हाँ दुल्हन, तनी जौन कुछ बोला करे, सोच समझ के बोला करे। अबे टोला मोहल्ला के रान पड़ोसी सब सुनिहैं तो का सोचिहैं हमरे बिटिया के बारे में। हमार बिटिया ये मेर के बटबे नहीं की बिल्कुल। अच्छी बात बा बूढ़ा, तोहार बिटिया यहाँ खान नाई बाटे, लेकिन कौनो भी भौजाई हैं, नंदे के इतनी देर रात आवत देखिहैं, केहू और देखेस तो का मनई सोचे। बहनी सुबेरवा से पढ़े जात हईन, साँझे के 4-5 बजे ले स्कूल बंद हो जात कॉलेज, तो इतनी देर तक रहिन कहाँ हो? थोड़ा तोसे कहत है कि अपने बिटिया के समझाए दे अच्छे से, नहीं अब्बे जो उनका भैया जान पाइहैं ना, तो उनका पढ़ाई लिखाई कुल बंद कर देइहैं, बैठा देइहैं घरे। हाँ, तो जैसे बिन बाप के बिटिया है ना, वैसे हमार सबे सर ना झुके पावे, हमार सबे नाक पूछ ना कटे पावे। हट के समझाए दू अपने बिटिया के। बयान भई हन, कह दे मनई नहीं, समय से स्कूल जाए, समय से घरे आवे पढ़ लिख के। कहूँ एहर ओहर घुमंडा मारे के जरूरत नहीं बा है। जमाना इतना खराब बा है, कब का होता है, कोनो भरोसा नहीं बाटे। चुपाई मार के अपने घरे रहे, पढ़े लिखे आवे जाए, बस अपने रहे। हाँ, हाँ दुल्हन, हम आज जरूर बिट्टी के समझाए देबे, तू इतना टेंशन मत ले, ठीक है? दिल ले गया परदेसी, कोई रोकना था, हो दिल ले गया परदेसी, कोई रोकना था, क्या होगा, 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 मेरा सोचना था, हो क्या होगा, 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 मेरा सोचना था। कब से फोन लगावत है अपने यारव के लगे, लेकिन वो हन कि फोन उठावे के नामे नहीं लेत हन। ए, नहीं तो का जानी कितना उनके नींद मस्के सूतत हन। उठावा हो करेजा फोनवा, काहे फोनवा नहीं उठावत है? जानत है ना, बिना तोसे बात के, बिना तोहार मुँह देखे, न हमार दिन कटत है, न हमार रात। सवेरे सवेरे सोई के उठी थे तो अपने करेजा के मुँह देखे चाही थे। पता नहीं काहे फोनवा नहीं उठावत हन। सुगंधा बिटिया, ए सुगंधा बिटिया। हाय अम्मा। अरे सुगंधा बिटिया, तोहार भौजी कहत हन कि अबे बहिनी सूती हैं और तवन तू देखत है यहाँ उठ के बैठी हो। ए अम्मा, भौजी कह दीन कि बहिनी अबे तक सूती हैं तो तू माने लिहू? अपने बिटिया भरोसा नाई बा अम्मा। ए हमार बिटिया, तोरे ऊपर हमें बहुत भरोसा बा है, तबे तो हम तोहे कुछ बोलित बरबराई। माई, जब तोहे हमरे ऊपर इतना भरोसा बा है तो हम तोहार भरोसा कभो न टूटे देब। बिटिया, बुरा न माना तो एक ठो सवाल हम तोसे करे चाहत है। हमें जान पड़त है भौजी के सिखाए में अम्मा ई सवाल जवाब करे जात है हमसे। हाँ अम्मा पूछ, का पूछे चाहत है हमसे? हे बिटिया, कल सुबेरे के तू निकली रहू पढ़े लिखे, फिर साँझी के 7-8 बजे आऊ हो, अतनी देर लग कहाँ रहू तू? ए माई, का तोहे भरोसा है कि तोहार बिटिया आधी आधी रात लग घूमे कहूँ? नहीं बिटिया, तब काहे ऐसन कुल सवाल जवाब करत हो हमसे माई? का तोहे ना विश्वास बा है तो हम तोहसे बताई थे। ए माई, एक ठो हमार सहेली है, आवत रहे स्कूलिया से तो उनकर एक्सीडेंट हो गया रहा। उनके उठाए के अस्पताल तक लेके गए, मरहम पट्टी वट्टी कुल करवाए, फिर एकरे बाद उनके घरे तक लेके गए, पहुँचाए हैं। अब अम्मा आवे में हमके बहुत लेट हो गया, 7-8 बज गए, तो उनका भैया लेके आन हमके घरे तक छोड़ के गए ना। अम्मा का तोहे लागत कि हम कुछ गलत काम करब, हैं? अच्छा बिटिया रोवा ना, रोवा ना हमार बच्चा, हमें भरोसा बा है तोहरे ऊपर, हमें पूरा भरोसा बा है अपने बिटिया पे। हमार बिटिया ऐसन कोनो गलत कदम ना उठाए कि जैसे महतारी के और भाई भौजाई भौजाई के सर झुके। ना हमार लल्ला, हे बिटिया रोवा ना। हे अम्मा, ते एकदम निधड़क रहो, हम ऐसन कौनो गलत कदम ना उठाउब, जेसे भैया भौजी का तोर समाज में सर झुक जाए। ऐसन कौनो काम ना करब अम्मा रे। ए पगली, काहे रोवत है? चुप हो जा, रो ना ऐसे। हे अम्मा, हम रोब ना, लेकिन हमें 500 रुपया के जरूरत बाटे। का हो ने अम्मा, हमके प्रैक्टिकल फीस जमा करे के हो स्कूली में। अच्छा बिटिया, ऐसे रोवा ना, अब तोहार भैया आवत हैं साँझी के, तो पैसा मांग के देबे, तो फिर भियान लेके जाओ, अपन फीस उस जमा कर देहू, ठीक है? हाँ ठीक है अम्मा। हमार मोटकी पतोहिया नहके शक करत हमरे बिटिया के ऊपर। हाँ, हमें अपने बिटिया पूरा विश्वास है। और बिटिया कभो ऐसन गलत कदम न उठाए कि हमार सबे के सर शर्म से झुक जाए। हाँ, हमें अपने बिटिया पूरा भरोसा विश्वास है। अच्छा, माने हमार मोटकी भौजी हमारे ऊपर निगरानी करत हैं, हैं? पूरा एकदम जांच पड़ताल कर रही हैं, हम कै बजे जाई थे, कै बजे आई थे, कहाँ रही थे, एकदम हमरे पीछे पड़ गई हैं। तो हमें एकदम सतर्क रहे के पड़े, फूंक फूंक के कदम रखे के पड़े, नहीं तो जो भौजी हमार जान जइहैं ना, और पढ़ाई लिखाई कुल बंद हो जाए, कॉलेजो आना जाना बंद हो जाए, घरे में हमें चूल्हा चौका करे के पड़े, अब बहरे के आना जाना भी बंद हो जाए। हाँ भैया, कहूँ बियाह शादी कर दही, कहूँ गरीब दुखिया देख के। ऐसे हमें बहुत सतर्क रहे के पड़े भौजी से, खास करके अपने भौजैया से। का जनी का करत रहत है हमार मेहरारू हुईं घरे में घरघुड़वा, ई नाई कहते ले जाई समय से खाना पीना पहुँचाई देई। सुबेरे खाली पेट आई है, दिन भर यहीं घामे में टहल करत करत एकदम भूख ही लग जात बाटे हमें। अबे तक पता नहीं कहाँ रह गए कि भाई खाना नहीं लेके आए। बतावा ला, घरे में तीन तीन मेहरारू के रहत बे मर्द खाना ना पावे तो बेकार ही बा है। कहाँ है जी? आई गयो मलकिन, माने कतना तू देर कई देत हू आवे में? माना तू खेते में टहल करत के भूख लग जात है और इतना जूनी होई गवा, अबहीं तू खाना लेके आवत हो? आई कि सौकेरे बने उन्हें के लेके जाई पहुँचाई दे, भूखान हो दुई कवर खाए ले। तो जना मर्दे के ख्याल ही नहीं रहते, खइहैं पीहैं कि ना खइहैं पीहैं। ए जी, जनबे करत है कि नान के गदेला आवा गोदी में हमरे, हमेशा उ चे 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 लगाए रहत है। कहीं दूध पियावत, कहीं कपड़ा बदला, कहीं सुसु करस, तो कहीं टट्टी करस, कुल उही में टहलिया हमें हो जात है। कैसे हम लेहे लेहे से कुल टहल किया, खाना पीना बनाए, यही कुल से आवे में हमें लेट हो गवा। अहे, बहिनिया बा, अम्मा बा, बहिनिया तो 10 बजे स्कूले जात है। अरे ओके पकड़ाई दे, न दे, अम्मा के दे दे, अपन खिलावत बोलावत रहे, तू अपन कर निश्चिंते टहल बूत, दिक्कत है? कई घर में मनई नाई हन गदेला संभारे वाला? ए जी, अम्मा के दिए तो रहे कि हमके एला संभारे रहा, हम थोड़ा नाश्ता पानी बने दी, तो उन बच्ची पता नहीं काहे मार रोए जात रही, उनके गोदी नहीं रहत रही। ओके गए बैठ के दूध पियाए, ठोक ठाक के सोआए हैं, सूती है तो खाना पीना बने के लेके आवत है। ये भियान से जल्दी करब, तोरे खातिर जल्दी ले आवा करब खाना पीना। हाँ बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा। अरे मोरे मैया रे दादा, ई सासू अम्मा खेतवा में केथा बिना आइन है? जान परा तो सुबेरे जवन हम इनके बिटिया के बारे में कह दिया, उहे दागे आइन हमरे पति देव से। हाँ, ई बिना आवे की न खेते में। माँ, तै केथा बिना घमवा में आए खेतवा में? ए बनवारी बेटवा, हमें तोसे कुछ कहे के रहा। बाप रे बाप, दादा हो दादा, ना कहे हम कहे सुने लगे इनके बिटिया के बारे में, तो हमार खैर नाई न। हाँ अम्मा, का कहे के रहा तोहें? ए बनवारी बेटवा, 500 रुपया चाहत रहा, बिट्टी फीस जमा करे के है, तो अगर होते तो दे देता तो अच्छा रहा। बिट्टी जाता है स्कूल, ओके फीस जमा करे के रहा। अरे अम्मा, एमा पूछे पछोरे वाली कौन बात बा है? सुनीता तो रहिन न घरवा, मांग के अपन दे देहो तू ही। ए अम्मा, अब 10-15 दिन नहीं भवा, बिट्टी का भाई दिहे रहे 1000 रुपया फीस जमा करे के उनके, वो महीना नहीं बीता बाटे, तब से कौन फीस जमा करे के आई है? हाँ हाँ अम्मा, हम तो भुलाए गए रहे, देखा अबहीं के याद आवत है। अब वो 10-15 रोज तो नहीं भवा, 1000 रुपया तो दे रहे बिट्टी के फीस जमा करे खातिर। अरे बनवारी बेटवा, उ का है ने, बिट्टी एक ठे दूसर कोचिंग लगाए बाटे, आजकल के कठिन पढ़ाई हो गया बाटे, अगर कोचिंग में न पढ़ी लिखी ना तो फेल हो जइहैं, यही के मारी अपन कोचिंग लगाए लिहिन। बेटवा, तोहके अपने बहिनी विश्वास नाई बाटे? और बिटिया कहूँ फालतू पैसा एहर ओहर नहीं खर्चा करे, वो जानत है कि कितने मेहनत, कितने परिश्रम से पैसा आवत है। का तोहे अपने बहिनी विश्वास नाई हो बेटवा? अरे नहीं नहीं माई, ऐसन कोनो बात नहीं बा, हमें अपने बहिनी के ऊपर पूरा भरोसा बा। अच्छा ठीक बा बेटवा, हाली हाली खाए ला, दुल्हन आवे घरे तब दे दे पैसवा, तब जाए बिटिया स्कूले अपने। ठीक हो अम्मा, चला तू घरा, अब इधर होई गवा बा है काम, हमहू आवत है तब देत हुई लागे पैसा। हाँ हाँ ठीक है बेटवा। ए जी, तनी हमार बात सुना, हम तोसे कुछ कहे चाहित है। अरे यार सुनीता, का बात है हुई, इतना गुस्सा में काहे हो? ए जी, तोहरे तोहरे माई के आँखी में पट्टी बना हो का? अरे मलकिनिया, का होई है? ए जी, 2 घंटा स्कूल चला थे खाली, और सवेरे के गए, साँझी के नंदी लौट के आवत हिन। तो कहो तो 7-8 बजे राती के ही आवत हिन। लेकिन तोहरे और तोहरे महतारी कुछ देखा सुझात नाई बाटे। एकदम से अखिया बंद कर लेत गए है, पट्टी बांध ले है तोहरे दोनों जने। जानत है आजकल के जुग जमाना कितना खराब बा है, बहन बिटिया के थोड़ा टाइट करके रखे चाहे। बिटियन की तरह मनमानी नाई छोड़ा जाते कि ओकर सिधाई के फायदा उठावे। हाँ यार मलकिन, तू गलत नाहीं कहत हो, बतिया तू सही कहत हो। हमहू कभो कभो देखे बहनिया लेट लपेट आवत है और ओकरे बाद में कुछ पैसा को मांग इहाँ सैती कुछ ज्यादा करत है। तो अच्छा ठीक बा मलकिन, तू ज्यादा टेंशन मत ले, हम खाए पी लेत है, चलत है घरे, तब वही लागे सवाल जवाल करित है बहनिया से। अम्मा, ए अम्मा, अम्मा, काले हम तोसे कहे रहे कि सुबेरे हमें पैसा दे दहु, लेकिन अबे तक हमें दिहु नहीं। दा अम्मा, पैसा दा, हम जल्दी से जाई, हमें बहुत लेट होता। अरे बिटिया, तोरे भैया से हम कल ही कहे रहे, रह जा, अबे गोहराई था। बेटवा, ए बनवारी बेटवा, ले अम्मा, ये 500 रुपया है, दे दे बहनी फीस जमा करे के। हला बिटिया, 500 रुपया है, जमा कर दू अपन फीस। मने अब अगले महीना में दे के रहे। हाँ अम्मा, हमें पता बा है कि अगले महीना में भी जमा करे के हो। सुगंधा बहनी, ए बहनी, ए बहनी सुगंधा। का हो भैया? ए बहनी सुगंधा, तोहे बहन कम और बिटिया ज्यादा माने है दोनों परानी। खाए पिए पहने ओढ़े के अपने सब दिक्कत सहि लेहे है, लेकिन तोहरे पढ़ाई लिखाई में कोनो कमी नाहीं किहे है। काहे कि जब से बाबू गुजर गए हैं, तब से हम दोनों परानी नाहीं चाहत रहे कि तोहे बाबू के कमी एहसास होए। हाँ बहनी, ई कुल के नाते हम दोनों परानी अपन दिक्कत के सहि लेहे है, मजूरी धतूरी कइ लेहे, लेकिन तोहे कोनो दिक्कत परेशानी सहे नाहीं देहे है। ए भैया, हम सब कुछ जानत है कि तोरे दोनों परानी हमरे ऊपर कितना ध्यान देहे है जब से बाबूजी गुजरा हैं। तोरे दोनों परानी हमरे महतारी बाप खान इतना प्यार न देहे होते, हमें पढ़ाई लिखाई न होते, आगे बढ़े के मौका न देहे होते, हम आगे कतई न बढ़ पाइत। ए भैया भाभी, तोरे लोग के अपने भैया भाभी के रूप में पाई के कबो अपने बाप के कमी महसूस नाहीं भवा। सही में भैया, हम बहुत लकी है कि तोरे जैसे हम भाई पाए हैं। आज के जमाने में भाई भौजाई के बियाह भये के बाद बदल जालन, चिन्हबे नाहीं करते कि नंद के हो, बहिन के हो। ए बहिनी, उ का हो ना, हमरे जीवन में एक औलाद भगवान देहे हैं, लेकिन ओसे बढ़ के तू रहबू। लेकिन हे बहिनी, हम तोहरे आगे हाथ जोड़त हई। ए भैया, ऐसन कौन हमसे गलती गुनाह हो गया, ऐसन कौन बात हो गया जौन तू हमरे आगे हाथ जोड़े लागा? ए भैया, हम हमेशा तो अपने बाप समान समझे हैं, काहे कि बड़ भाई भौजाई हमेशा बाप महतारी के समान होत हैं। काहे तू आज हमरे सामने हाथ जोड़त है भैया? हाँ? बहिनी, जैसे हमें दोनों परानी के अपन बाप महतारी समझत हऊ ना, वैसे हमार सबे के इज्जत और लाज रखू। हमेशा ख्याल रखू बहिनी कि हमरे सर के पगड़ी कभो उछले ना पावे बहिनी। सब इज्जत मर्याद सब तोहरे हाथ में हो, एकर ख्याल रखू बहिनी हमेशा। ए भैया, तू हमरे ऊपर विश्वास रख, तोहर बहिनी ऐसन कभो गलती न करी कि जैसे तोहे शर्मिंदा होए के होए भैया। ए बिट्टी, बहन बिटिया घर के इज्जत शोभा आबरू हैं और उन्हीं की वजह से सर पे पगड़ी शोभा देत है। लेकिन अगर उहे, ए भौजी, अब कुछ ना बोला आगे, हम समझ गए। अगर उहे बहन बिटिया इज्जत के पगड़ी उछाले तो उ पगड़ी सर पे रखे लायक नाहीं होत। भैया भौजी, तोहरे लोग एकदम से निश्चिंत रहा, हम कभो ऐसन गलत काम न करबे, जैसे तोहरे लोग के चार समाज में शर्मिंदा होए के पड़े। हम कभो न चाहब कि तोहरे लोग के सर के पगड़ी उछले। बस इतना एक बार विश्वास करे भैया, हम कौनो गलत कदम न उठाउब, कभो ऐसे काम न करे भैया। अरे हमार लाडली बहिनी, अब बहुत रोइले है, अब चुप होइ जा। मार ला बहिनी। भैया, तोहर प्यार बड़ा अनोखा हुआ है, पहले रोउबा, फिर बाद में हंसउबा। हे पगला, तू ही तो हमार एक ठो बहिन हो, हाँ, तोहे न रोवाउब, तोहे न हंसाउब, तो के के परेशान करब, बतावा? ए बहिनी, तोहे अब बहुत मेहनत करे के बा, पढ़ लिख के तोहे काबिल बने के बा, तोहे अपने पैर पे खड़ी होए के बा है। हाँ बहिनी, तू अपने पढ़ाई लिखाई पे ज्यादा ध्यान दे, हाँ, मेहनत कर कि गांव समाज में कुछ इतिहास रचे बन के। हाँ भैया, तोहार भरोसा हम कभो न टूटे देबे, एक न एक दिन हम सरकारी सर्विस जरूर करबे। हाँ, लेकिन अब हम चलत हई भैया, नहीं हमें बहुत लेट हो जाए। हाँ हाँ, ठीक है बहिनी, जा। बनवारी बेटवा, जैसे तोहर बाबूजी गुजर गए हैं, तब से तू अपने बहिनी के बाप समान एकदम लाड प्यार देहे है, कोनो चीज के कमी नाहीं होए देहे हमरे बिटिया के। जरूरे हम अगले जन्म में कोनो पुण्य प्रताप केहे रहे, जो हम तोहरे खान में औलाद मिला बाटे बेटवा। हम पाई के अपने औलाद के रूप में बेटवा बहुत खुश है, बहुत खुश। आँखों में नींदे न दिल में करार, आँखों में नींदे न दिल में करार, मोहब्बत भी क्या चीज होती है यार, मोहब्बत भी क्या चीज होती है यार। मोहब्बत भी क्या चीज होती है यार, मोहब्बत भी क्या चीज होती है यार। ए सुगंधा, जब से हम तोसे मिला है ना, ये जाना कि हमें पता ही नहीं चला कि कब तोसे हमसे प्यार होइ गवा। तो हमें तोहरे बिना एक पल रहब मुश्किल होइ गवा भाई। राज, हमहू तोसे बहुत प्यार करी थे, सच्चा वाला प्यार करी थे, एकदम सच्चा दिल से। अगर तू हमें छोड़ के चल जाबा ना, या हमें धोखा दिए तो हम जीते जी मर जाबे। इस नाते हम चाही थे कि हमहू और तू दोनों जने एक दूसरे शादी कर लिया जाए। हाँ, से शादी कर ले राज, शादी। मैं अपने दिल के रानी बनाई ले राज, दिल के रानी। अच्छा तो बतावा यही बात पे राज, कब आवत है तू हमरे भैया से हमार हाथ मांगे? सुगंधा, अगर हमार बाबूजी न होते ना, तो तो हम जरूर अउती तोहरे घरे तोहार हाथ मांगे। लेकिन अब हमार बाबूजी जब हैं, तो अब वो नहीं जइहें तोहरे घरे तोहार हाथ मांगे। दिन बाद अपने बाबूजी से कहित है कि सुगंधा घर परिवार वाले से जाए के बात कइ लें हमरे और तोहरे बियाह खातिर। के बाद में दोनों जने एक दूसरे के साथे बियाह कइ लिया जाए, चिंता ना करे तू। का बताई सुगंधा, हम तोहसे बहुत प्यार करीत, बहुत प्यार करीत है, तोहरे बिना हम एक पल नहीं रह पाइत। ई तो हमहू नाई पाई तोहरे बिना, लेकिन अब का करी, जौनी चोरी छुपा मिली थे रोज तोहसे। अरे भैया भौजी के थोड़ा थोड़ा शक होए लाग बा है। हाँ, तो यहाँ से पहले कहू और देखे उल्टा सीधा बवाल बनावे, तो हम सब पहले उनके सब एक सारी सच्चाई बताई दिया जाए। हम दोनों जने एक दूसरे से सच्चा वाला प्यार करी थे और एक दूसरे के साथ ही शादी करे चाहित है। लेकिन जब तोहार बाबू हमरे घरे हमार हाथ मांगे अइहीं तब, तो पहले हम कहूँ अपने घर वाले के सच्चाई बताए दे, तो हमार आना जाना सब कुछ बंद हो जाए। एक मारी कहा थे राज, जितना जल्दी हो सके उतना जल्दी अपने बाबूजी के हमरे घरे भेजे। का हो न राज, जब से हमार बाबूजी ये दुनिया से गए ना, तब से हमार भाई भौजाई हमार बहुत ख्याल रखत हन, अपने बिटिया खान मानत हन, हर एक जरूरत के पूरा करत हन, कपड़ा ओढ़ना, पढ़ाई लिखाई, प्यार दुलार सब कुछ देलेन हमार भैया भौजी। वैसे हम चाहत कि उनका सबके विश्वास हम ना तोड़ी कबो। बहुत प्यार करत हन हमार भैया भौजी हमसे, अपने औलादों से ना करत होइहें। और उ लोग हमरे ऊपर बहुत विश्वास रखत हन और हम उन लोग के विश्वास के बरकरार रखे चाहित है राज। इससे हम सोचत है कि जब तोहार बाबूजी आवे हमरे घरे, दोनों जने के रिश्ता के बात करे, तबे हम सारी सच्चाई बताई सबके एकदम सच सच। नहीं तो पता चला कहूँ हम पहले बताई तो उ लोग हमरे ऊपर विश्वास करे या ना करे। और राज बतावा, तू हमसे शादी करबा कि ना करबा? ए यार सुगंधा, तू फालतू में टेंशन ले हो। जौने दिन हमार बाबूजी तोहरे घरे जइहें ना, तो उ लोग खुद ब खुद मान जइहें। ना बड़ बड़कवा घरे रिश्ता बात चल जाए तोहार ना, तो उ लोग खुशी से पगलाए जइहें, पगलाए। कुल टेंशन छोड़ा सुगंधा, लेकिन तोसे हमें एक ठे बात करे के रहा। अइसन का बात बा राज, बतावा। आखिर हम दोनों जने जीवन साथी बने वाला है, तो हम लोग के बीच में कोनो बात ना छुपी रहे चाहे। तो बतावा का बात है, का कहे चाहत है? यही बात कहे चाहत है सुगंधा कि अब तो तू ना हमरे बिना जी पाबू और ना हम तोहरे बिना जी पाइब। हम दोनों जने के एक न एक दिन जल्दी से जल्दी बियाह हो जाए। हम ई कहत हई, काहे ना बियाह के पहले चला हम दोनों जने घूम टहरी आवा जाए बहरे। ई कुल का कहत है राज? बियाह के पहले हनीमून? यार, तू एकदम पगलाए वगलाए तो नहीं गया है? हाँ, भरे जवानी में एकदम सठिया गया है, का जान पड़ता? बतावा, बिना बियाह के अपने सब कैसे ई सब कर सका जात है हनीमून? ना, ना राज, कतई नहीं। अगर हमार भैया भौजी सुनिहें और गाँव गड़ी के लोग जनिहें सुनिहें तो का कहिहें? कहिहें, "हाँ, देखा ले, बिटिया बियाह नहीं भा, ओकरे पहले हनीमून मनावे गई बा।" नहीं, नहीं, ई सब गलत हुए राज, ये अच्छी बात नहीं हुए। ए यार सुगंधा, तू हमरे बात के समझे कोशिश करे, सब ठीक हो जाए। का हो कि जौन ई प्यार मोहब्बत हमारे लोग के हो, यादें हुए, तो जौन मिला जुला जाता, चुपके चुपके प्यार मोहब्बत किया जाता, सब कुछ ना हम अपने यादों में बसावे चाहित है, इतिहास बनावे चाहित है। नहीं फिर ई जिंदगी दोबारा मिले कि ना मिले, हम लोग के शादी भी तो होए वाला हो। शादी से पहले हम तुझसे बहुत प्यार करे चाहित है। हाँ, प्यार के मोहब्बत के निशानी अपने दिल में बसावे चाहित है, ताकि हमें जिंदगी भर याद रहे। यही से हम कहत है कि तू चला हमरे साथे कहीं बाहर चली, चली घूम आवा जाए। बाकी तो है का हमरे ऊपर विश्वास नहीं है क्या सुगंधा? अरे ऐसा कोनो बात नहीं हो राज, हमारी तोहरे ऊपर पूरा विश्वास है। ले जा उहे विश्वास और उहे प्यार के कसम, तू हमरे साथे चल। अगर तू मना करबू न जाए से, तो ये जान ला हमारा दिल टूट के एकदम चकनाचूर हो जाए। हम यादें, जौन सपना, जौन ख्वाहिश हम सजाए हैं ना, कुल अधूरा रह जाए। मऊ चाहित है कि तोहरे साथे कहूँ बाहर जाए, घूमी टहरी, खाई पी, मौज मस्ती करी, कुछ दिन लिविंग रिलेशनशिप में रही, कुल याद अपने दिल में बसाई ले। के नाते हम कहीं बाहर चले चाहित है। चलो ना सुगंधा हमरे साथे, प्लीज चलो ना, प्लीज मान जाना, मान जाना, एकदम बहुत उदास हो जावे, प्लीज। अच्छा, ठीक बा राज, तू ऐसे उदास ना हुआ, हम तोरे खातिर, अपने प्यार के खातिर हम कुछ भी करे खातिर तैयार है। अरे घुमाए टहराई वाली बात हो ना, तो कौनो बात नहीं हो राज। हम भैया भौजी से कौनो न कौनो बहाने बातचीत करबे, लेकिन राज हम अपने घरे वाले से कैसे बात करी, का कही कि शादी से पहले हम अपने बॉयफ्रेंड के साथे कहीं बाहर घूमे टहरे जात है? हमें कुछ समझ में नहीं आवत राज, कौन बहाना करी। अरे यार सुगंधा, हम ई कुल एकरे बारे में नहीं जानी। अब तोहे हैंडल करे के बा, कैसे तोहे घर से बाहर निकले, का बहाना करे के बा, अब ओके बारे में तू सोच। आ दोनों जने साथे चले के खूब एंजॉय किया जाए। ज्यादा दिन खातिर नहीं कहती सुगंधा, बस एक सप्ताह खातिर, एक सप्ताह खातिर तू हमरे साथे चला। का कहे? एक सप्ताह खातिर? तो माने घूमे टहरे चलत है, इतना दिन तो लगबे करे। अब का एक दू दिन में भागी अबू? दिन जाना, एक दिन आना, इतने दू दिन बर्बाद चला जाए समय। चार दिन जौन बचे अपन, वहीं घूमा टहरा जाए, रोमांस किया जाए। ठीक है सुगंधा? जल्दी जल्दी कोनो बहाना करके घरे से तू निकला और कल के कल हम लोग रवाना होई। घर परिवार वाले से कोनो न कोनो बहाना करके बातचीत कइला और हम चलत ही अब घरे, बाबूजी हमारा अगोरत हुई हैं। कहीं कहाँ रह गया निठल्लवा बेटउआ हमारा, अभी आए नहीं। ए यार राज, तू तो एकदम ना हमें जोखिम में डाल दिए, बहुत टेंशन हो गया हमारे। अरे ठीक है सुगंधा, हमार करेजा, हमार जानू, हमार सोना, हमार बाबू, हम चलत बाटी, अब तू जा अपने घरे, बहुत देर हो गया बा। सवेरे वहीं बगिया लगे मिलब राह में, वहीं समय से पहुँच जाओ। ठीक है बाबू। ला बाबूजी, ला पी ला पनिया। लिया हमार बिटिया, लिया पी ले, पियास के मारी गटई सुखात बाटे। यह जाना बिटिया, यहाँ घरे में बाटू तू, तो सबके मुँह में जूठ लग जात बाटे। एक लोटा पानी मिल जात है, कहूँ थका हारा आवत। नहीं तो कुल हमरे जीवन में नसीबे न होते। खुदे आई थका हारा बनाइत खाइत आपन, अपने हाथे कुल करित। वैसे भी बिटिया, दामाद बाबू आवे जाए के बारे में कुछ कहत नाहीं हन? अरे बाबूजी, वही बारे में आपसे बात करे के रहा। फोन किए रहन, कहत रहन कि 4 महीना से नैहरे बैठी हो, अपने बाबूजी के भैया के ख्याल रखत हो, यहाँ के ख्याल के रखे? के बड़ बड़कवा पतोह हो, तो अपन घर दुआर छोड़ छाड़ के सब भागी हो, आवा अपन घर दुआर अपन गिरस्ती देखे। मुँह के बाबूजी, ज्यादा नहीं तो कम से कम हमें 10 दिन का मोहलत दे दे, ओकरे बाद में हम 10 दिन के बाद चली आइब। क्या बताई बाबूजी, तोहरे दामाद जी हमके एकदम परेशान कर धई देहन। हमेशा जब फोनवा करी तब फोनवा पे लड़ा करी। जान ला बाबूजी, हम उन्हें कैसे समझाई बुझाई थे, मनाई जोनाई थे। का करी बाबूजी, आपो लोग अकेले हैं, यूं तो केउ ना बा देखभाल करे वाला, खाना पीना बनावे वाला। अरे बिटिया, दमादो बाबू गलती नाही बा। सोचत है राज बेटवा के बियाह कइ दे, पतोहू आई जात अपन बनवत खियावत, तू अपन छुट्टी पाए जातू, जातू अपने घर परिवार में रहतू। ए बाबूजी, जौन रिश्तवा आए रहा लड़किया के कलिया, उ ना ठीक रहा रिश्तवा? अरे हाँ बिटिया, याद दिलाई दू, उहे हम तोसे पूछे चाहत रहे, लेकिन हम भुलाए गए, ध्यानवा से उतर गए। का थे बिटिया, जौन लड़की के फोटो आए रहा, लड़की तो सुंदर रहबे की, और उ सब बहुत परेशान बाहन बियाहे बिदा। बिटिया बतावा, कैसन लागत है लड़की? ठीक ठाक लागत होई तो बियाहे के बात आगे चलावा जाए। का कहत हो बिटिया, ठीक ठाक बा कि नहीं लड़किया? हाँ बाबूजी, इंदर के परी नाही तो कम से कम लड़किया ठीक ठाक बा, सुंदर बा है। अपन घर दुआर देखे, बनाए खाना पीना, अपन माजे धोए, तो सुखी से दो रोटी बाहरे बैठ के खा पिए। लेकिन बाबूजी, हमरे तोहरे कहे से ऐसे कैसे होए? लड़की राज के भी तो पसंद आवे चाहे ना। जानी कहाँ बाटे हमार भैया, पता ना चलत बा ओकर। अरे दीदी, टेंशन लेके जरूरत नाई बा है। जौन हमरे दीदी के और हमरे बाबूजी के पसंद हो, उहे हमरो पसंद हो। हाँ, हमरे लोग के खुशी में ही हमार खुशी हो। आप लोग जेकर हाथ पकड़ाई हैं, हम ओकर हाथ पकड़े लिए तैयार है। आई गया घुमंडा मार के भैया, कहाँ रहा इतनी देर ला? अरे दीदी, थोड़ा बाहर गए रहे कामे से। हाँ बेटवा, सही बतावा, अगर तुम्हें लड़की पसंद होए तो बात आगे बढ़ावा जाए, काहे लड़की वाले बहुत परेशान कइ दिए हैं। शादी तोहार कइ दिए अच्छे से और तोहरे दीदी के छुट्टी मिल जाए, जाए अपने घर परिवार में नहु अच्छे से रहे। भैया, कहूँ तोहरे नजर में ऐसन वैसन लड़की तो नहीं बाटे? अगर ऐसन कोनो बात होए या कोनो लड़की होए तोके पसंद होए तो बताई दे, उही से कइ उठे तो शादी। तो बाबूजी, हम कुछ गलत कही थे? नहीं, नहीं बिटिया, तू एकदम सही बात कहत हऊ। हाँ बेटवा, अगर तू केहू से प्यार मोहब्बत करत हो या केहू से वादा किए हो बियाह शादी करे के, तोहर केहू पसंद होए, एक दूसरे के बिना रह न पावत हो, तो उहो बताई दे खुल के। एमा कोनो जोर जबरदस्ती और शरमाए वाली बात ना है बेटवा, ये तोहरे जीवन का बात बा है। हाँ, बियाह शादी उही साथे हंसी खुशी से कराई देबे। ई जिंदगी भर के साथ होत है, कहूँ 2-4 दिन खातिर तो बियाह शादी होत नहीं। तोहे केहू बेटवा पसंद होए तो बताए दे, हम उही से तोहार बियाह कराई देबे। बताओ बेटवा, ऐसन कुछ बात होई तो? अरे बाबूजी, हमारे लोग का रुतबा है, रुतबा। हाँ, शादी औकात वाले घर में होए, सबके, हमारे सबके बराबरी का औकात रहे। ऐसे ही केहू ऐरू गैरू हमारे घर के पतोह नहीं बन सकत कि हम बड़मनई के बेटवा है, कोनो गरीब दुखिया भिखारी के नहीं है। चाहे जैसे जाई प्यार कर ले, ओके अपने घर में उठाई लियाई, ऐसन कुछ बात नहीं हो बाबूजी। नहीं बेटवा, ऐसे ना बोले चाहे। का गरीब दुखिया मनई नहीं हन? उनहु सब इंसाने हन। हम उ सबके बात नहीं करते। अगर तू केहू से प्यार करत हो तो गरीब दुखिया ये सब नहीं देखा जाते। हाँ, प्यार के कीमत बहुत बड़ा होत है, प्यार सबसे ऊपर होत है बेटवा। नहीं, नहीं बाबूजी, ऐसन कोनो बात नहीं बा, हमरे दिल में केहू बटबो नहीं किया। अगर कहूँ से रिश्ता आई हो, आप लोग के अच्छा लगत हो, दीदी के भी पसंद हो, आप लोग के पसंद में ही हमार पसंद हो, कराए दे हमार शादी, कोनो दिक्कत ना हो, जहाँ कहबा आप लोग हम वहाँ कइ लेबे। बाबूजी, हम यही चाहित है, हमार बियाह जहाँ होए, उ लोग औकातदार वाले होए। जौन लड़की के रिश्ता आए बा, उ हमरे सबके औकात के लायक हो? अरे बेटवा, ओकर औकात वाली बात मत करा, हमसे सबसे जदवा ही होए, कम ना होए ओकर औकात। हाँ, ये जान ले। हाँ, तो बाबूजी, रिश्ता पक्का समझा हमरे तरफ से। चल भैया, तब तो बहुत खुशी वाली बात है, तो बियाह खातिर राजी होइ गए। हम तोरे बियाह में खूब ठुमका लगाए लगाए नाचब। हाँ, बस बाबूजी से कह दे तो झट मंगनी पट बियाह करें, इस तोहार बियाह शादी हो जाए, हम अपने घरे दुआरे जाए। हाँ दीदी, तू जा अपने घरे दुआरे, लेकिन उससे पहले हमें कहीं बाहर जाए के बा है, थोड़ा पैसा के जरूरत बा, हमें दे दा, एक सप्ताह बाद हम आइब, ठीक है? बाहर से आउब तब वही लागे सगाई करब, बियाह करब, ठीक हो बाबूजी? हाँ, हाँ, ठीक है बेटवा, जा। अरे बाबूजी, आज तो हम बहुत खुश होइ गए। हाँ, भैया बियाह खातिर राजी होइ गवा। अब चला, तोरो टेंशन खत्म हो जाए, हमरो टेंशन खत्म हो जाए। रोज रोज फोने पे लड़ाई तो ना होए हमरे दोनों जने के। एक बात बताई बाबूजी, वैसे भी आपके दामाद बहुत लड़ाका है, लड़ाका। अरे मोरे मैया रे दादा, कैसे हम का करी, कौन बहाना लगाई? ई तो सुबेर होइ गवा। 2 घंटा बाद हमें निकले के हो। हमरे कुछ समझे में नहीं आवत कि घरे वाले से का बहाना करी, का बताई, का कही। बिटिया, ए सुगंधा बिटिया, का है अम्मा, का है? बहनी, चला, हम ता भौजी पकौड़ी बनाए, बहुत नीक बाटे, चला खाई ले। हम चाटे खाए, हम के जाए बिटिया को बुलाए लियाई। नहीं, नाश्तवा करे आओ भीतरा। ओ बिटिया, काहे उदास बाटू? आज ना जाए के हो का तुम्हें स्कूलवा? नहीं अम्मा, हमें कहूँ नहीं जाए के बा। नहीं, हमें कुछ खाए के बा। कुछ खाए के मन करता ना कुछ पिए के। खाली बहुत टेंशन में है अम्मा, बहुत टेंशन में। का भा सुगंधा बिटिया? काहे इतना टेंशन हो? काहे रोवत हो बिटिया? का बात होइ गया? अब बिटिया तुम्हें पैसा कौड़ी जरूरत बाटे क्या? पैसा जरूरत हो तो बताओ, हम भैया से कह देई। कोचिंग वोचिंग में सर कौनो फीस उस मांगे न का? हाँ? का होइ गया बच्ची? कुछ पिरात उरात बा का तोर? काहे नहीं कुछ बतावत है? फिर ते काहे ऐसे रोवत है फूट फूट के? ऐसे अकेले बैठी है, हैं? ए अम्मा, हमें कुछ चीज की जरूरत नहीं है। वो का हो कि हम केहू से वादा करे ही, वादा। वादा? कैसे वादा करे हो? और कैसन वादा करे है बिट्टी? हे अम्मा, जैसन तू सोचत हो वैसन कुछ बात नहीं बाटे अम्मा। का हो ना अम्मा, हमारे सहेलियन उनके बियाह पड़ा बाटे। उनकरे बाबूजी नाई हन, जैसे हमरे बाबूजी नाई हन, वैसे उनहु बाबूजी नाई हन। ओकरे बेचारी के एको भाइयो नाई बाटे। ई कुल के नाते उनके मम्मी हमसे वादा कराए लीन कि हमरे बिटिया के बियाह हो तो हमें आवे के बा बिट्टी जरूर। तो ओकरे बहन खान ओकर ध्यान रखे के हो, ओके सजावे बजावे के हो, पूरी जिम्मेदारी लेके है तो है। हम बार बार में ना करे, लेकिन कहीं बिटिया हो तू ना समझबू तो के समझे? आखिर तोहरे बाप नाई बाटे ना। बिटिया तू उनका सहेली हो, तू वही कुल करे धरे के हो। ऐसे रोई रोई हमरे आगे गिड़गिड़ाए लगिन रे अम्मा, हम उन्हें मना नहीं कर पाए। और एक चलते हमसे वादा करा लीन। कहिन कि ज्यादा रुके भी ना, हम नाही तोय कहा थे, खाली कम से कम एक हफ्ता रुक जाओ बस। बहुत लाचार बाहिन बेचारा, न बेटवा बाटे न मनसेधू बाटे। खुशी खुशी कैसे बेचारा बिटिया बियाह निपट जाते तो अच्छा रहा। ये कुल के मारी अम्मा, हमार सहेली रोवे लागिन। उनके सिवा हम दुख नहीं देख पाए अम्मा, तो हम वादा कह के चली आए कि हम तोहरे बियाह में जरूर आए, जरूर आए, सब कुछ निभाए, सब कुछ करबे। हे अम्मा, अब हम का करी बता दो। अरे बिटिया, ते हमें रोवे वाली कौन बात बाटे? मैं तोहर भैया बहन ना लिया के जहीं जे दिन बियाह रहे, अपन बियाह शादी निपटवाए के फिर लिया के चला आए हैं। हैं? वो जिम्मेदारी देखू भालू, तो भाई वो सब कुछ संभारी और अच्छा रहे। अभी तो तू रोवत हो ऐसे, उदास काहे बैठी हो बिटिया? अरे अम्मा, कहाँ जाए जवावे वाली बात होत बाटे? बेटवा तोहरे लगाए आवत रहे। अब देखा ये तोहरे बहिनी के, इनके सखी सहेला के बियाह बाटे, से हमरे नाय बाटे, उ तोहरे बाबूजी, ऐसे बिट्टी के सहेलियों के बाबूजी नाय बाटेन, और भगवान उनके एको भाइयो नाय देहन। कुल के मारी उनका सहेली और उनका अम्मा गिड़गिड़ाए लगिन कि आवत है हमार बियाह शादी में सब कुछ निपटवाए दे, सब कुछ देखभाल करे, संभाला सब कुछ। उनका मम्मी उनसे वादा लेवाए लिहिन। फिर रोवत हन बैठ के कहत हन, "अम्मा, हम कैसे वादा पूर करी, का करी? कैसे जाई? एक हफ्ता खातिर बुलाए हिन हमें। आवा ही देखा भाला, अपन सब कुछ तैयारी करवावा।" तो हमके बिटिया काहे टेंशन लेत हो? भैया तोहार बटबे के हन ना, भैया तोहे लियाए के जाइए और फिर लियाए के चला आई हैं। का करे के है? अरे अम्मा, हम लियाए के चला जाए बिट्टी के, लेकिन हमें बहुत जरूरी काम रहा। अगर हमार जरूरी काम न रहा होत तो हम जरूर लेके जाइत बिट्टी के हुआं। उ का हो अम्मा, बिट्टी से कह दे कि हम खाली ना आए है, रहे दे कहूँ आवत जाए के। बताए दे हैं कि तबीयत उबीयत नहीं ठीक रहा, कुछ ऐसे वैसे बहाना कह दे हैं। का करबू अम्मा, हमहू तो नहीं खाली बाही, केहू बटबो नहीं किया कि लेके चला जाए। अब सयान बहिन बिटिया के नहीं छोड़ सकी दूसरे घरे ऐसे अकेले। ए भैया, हम तो जानत रहे कि तू हमसे बहुत प्यार करत है। तू विश्वास करत है हमारे ऊपर तो। लेकिन भैया, यही हो तोहार विश्वास, हैं? अपनी बहिनी के ऊपर रत्ती भर तुम्हें विश्वास नहीं बाटे। अकेले कहूँ हफ्ता भर खातिर नहीं छोड़ सकत है। जा भैया, ये उम्मीद नहीं रहा तुमसे। ये सोचा भैया, अगर तू केहू से वादा कैला और ओके ना पूर कर पावा, तो तुम्हें कैसे लागे? ऐसे हमहू के लागत है कि हम ना के उनसे वादा करे गए, तो हमारा हाथ जबरी पकड़ के अपने सर पे कसम खिवाई दीन उनकर मम्मी। एक महतारी अपनी बिटिया खातिर भीख मांगे हमसे। चली आओ बिटिया, हमरे बिटिया के खुशी मिले, हमरा सबके खुशी मिले। ना रोवे गावे लगिन महतारी बिटिया दोनों जनी। जनबे करत ना भैया मोरे, हमार दिल कितना नाजुक बा, हम कैसे पिघल जाई थे। लेकिन भैया तू कहाँ समझे वाला है? ई दुख दर्द वही इंसान समझे ना जेके बाबूजी ना रहते। आज हमार बाबूजी रहते तो हमें ना रखते, जरूर हमें भेजते। लेकिन बिटिया हफ्ता खातिर ना आए, 10 दिन 15 दिन खातिर जा। बस दुखियारा लाचार इंसान के मदद करे चाहे, फिर आगे पीछे केहू ना होए, खास कर ओकर मदद तो जरूर करे चाहे। लेकिन भैया तू ना समझबा, ना समझबा दुख। हे बाबूजी, बाबूजी काहे तू हमें छोड़ के चला गया, काहे छोड़ के चला गया बाबूजी? आज हमें तोहर कमी बहुत महसूस होत बा बाबूजी। हे हमार बच्ची, काहे तू बाबूजी के इतना परेशान करत हो? हैं? काहे? का हम तोहे प्यार नाहीं करती? का तोहे हम नाहीं समझत बाटी? कहीं हम तोरे ऊपर विश्वास नाहीं करत है, हैं? इतना लाड प्यार से बहनी तोहे हम पाले पोसे है। अब ऐसे रोए के बाबूजी के ना परेशान करे बहनी, मत परेशान करे। उनहु का सोचत है कि बेटवा रहा, उ हमरे बिटिया ख्याल नाहीं रखत है। इतना हमरे बिटिया के रोआवत बा है। ना रोवा बहिनी, ए सुगंधा, ना रोवा हमार बच्चा, नहीं तो बाबूजी बहुत डटिहीं हमके सपना में आए के। का करी भैया, हम तो खुदे ना जाए चाहत रहन, लेकिन जवन वादा कइ आए, किरिया कसम खिया दिन उनकर मम्मी, अब ओके तो तोड़ ना सकित ना। तो ठीक हो बहिनी, तोर इहे मनसा बा कि हम अपने सखी सहेला के बियाह में जाई, ओकर सब देखभाल करी। ठीक बाटे, हमें मंजूर है, लेकिन आपन ध्यान रखू बिट्टी, कौनो ऐसन वैसन फरफंद में ना पड़ू। काहे शादी में तो औरे हुड़दंगाई मचत है। ऐसे बहिनी, तोहे हम एक दाई ना हजार दाई कहत है, आपन ख्याल रखू और केहू से फालतू बातचीत मत किहू। खाली अपने काम से काम और मतलब से मतलब रखू, ठीक हो बहिनी? जौन हम तोहे समझाए रहे हमरे इज्जत के बारे में, एकर खासकर ध्यान रखू। घर परिवार के, हमारी इज्जत, सब कुछ तोहरे हाथे में बाटे बहिनी, बात के ध्यान रखू, भूलू मत। भैया, तू का बार बार उहे बात हमके समझावत है? जान पड़े जैसे हम छोटी बच्ची है। ऐसन कौनो कर्म ना करब भैया, ऐसन कौनो गलत कदम ना उठाइब कि जैसे आप लोग का मान सम्मान इज्जत जाए और आप लोग का बदनामी होए। हमें पता है अच्छी तरह कि आप लोग का इज्जत हमरे हाथ में है। ऐसन कौनो कदम ना उठाओ भैया, ठीक बाटे? ए बहिनी सुगंधा, चाहे तू बहन हो चाहे बिटिया हो, महतारी बाप के आगे औलाद ना, कितनो बड़ा हो जाते ना औलाद, लेकिन तब वो बच्चे लागत है ना। हाँ, तो यही कुल के मारी भैया तुम्हें बार बार समझावत हन। हाँ भौजी, हम बच्चा तो है ही है तोरे सबके लिए। भैया, हमें बहुत लेट होत बा है, उन लोग से कह रहे कि हम सुबह ही आउब, तो हमें लेट होत बा भैया। हाँ तो ठीक हो बिट्टी, जा आराम आराम से जाओ, अपन ख्याल रखू। भैया हो, हमें ज्यादा नहीं तो कम से कम 2-3 हजार रुपया दे देता, हमरा लगे तो कम से कम खर्चा पानी हो जाए। दे दे पैसा भैया, फिर हम एकरे बाद में जाए। ठीक हो बहनी, अब लिया के देइत है। फाइनली सुगंधा मान गइन। फोन करके बताइन कि हम आवत है, मैं राही में हमारो इंतजार की है। अरे वाह रे राजा वाह, सुगंधा हमरे साथे जाते हैं हनीमून और राजा गुलजारगंज। अब तो हम मालपुआ खाबे और सुगंधा की जवानी पे राज करब। आखिर हम बड़े घर का लाडला बेटा है ना, एक से एक लवंडियन के और उन्हन के जवानी पे राज करे के हक हमार हो। जाने लो भैया, आज हमार पाँचों अंगुरिया एकदम घिये में बूड़ा बाटे। हाँ, का बताई भैया, चोरी छुपा प्यार करा और जवानी की लहर लूटे में गजबे मजा रहत है। उतना मजा तो अपने बीबी में नाहीं रहते। तो भैया, कैसो न कैसो एक है लवंडिया पटाए उहे सुगंधा के। हाँ, अब नहीं बहला फुसला के लई चलत है, इनके जवानी के लहर लूटब, फिर एकरे बाद इनके छोड़ देबे और अपन धीरे से कैले बियाह शादी। हाँ, अरे हाँ भैया, जब एकदम मजा ले लेबे तो फिर का करबे इनके ले जाए के, फिर दूसरा मजा के व्यवस्था करब कि नहीं लेके बैठा रहबे। लेकिन इतना देर हो गया, अभी तक लौटी नहीं, और ऐसे में केउ राही में खड़ा करा के इंतजार करवावत है ना, तो हमें बहुत गुस्सा लागत है। ये नहीं तो कब का खड़ा है नहीं कि चली जल्दी से। यार, कब अइहीं सुगंधा और कब हम उनके जवानी पे हाथ डालब। चला दादा, कम से कम यहाँ आइन त। अरे यार डार्लिंग सुगंधा, कब से हम खड़ा होके राही में तोहे अगोरत है और पहले नहीं आ पावत रहू। अरे यार करेजा, काहे ऐसे गुस्सा होत है? तोहे तो पता बा ना कि हम सब शहर में नाई है, गाँव में है। सबके समझाए बुझाए के पड़त है। से नाई घर से जवान बिटिया के निकले के आर्डर है, है ना? सबके दिल में जगह बनावे के पड़त है। घर से नहीं, सबके दिल से निकल के आवे के पड़त है, ये जाना। हम ना बहलैती फुसलैती भैया भौजी अम्मा के, तो शायद हमें जाए न देतन। मानत नहीं रहा। हाँ, तब कैसे न कैसे उल्टा सीधा बोल के बहाना कह के निकले ना, खातिर देर हो गवा। तो ठीक है, चला, अब नहीं बहुत देर हो जाए, चला। बात बताई राज, तू बहुत हैंडसम लागत है। तोरे ऊपर ई चश्मा करिया बहुत सुंदर लागत, टोपिया एकदम मैच करत है। एकदम तू राजेश खन्ना लागत है, राजेश खन्ना। क्या बताई करेजा, तू ना एकदम कहर ढावत हऊ। हाँ, हमरे एकदम करेजवा में जैसे बिजली दौड़त है, बिजली। तू एकदम ना गुलाब जामुन खान लागत हऊ, मन करता है इसे कच्च से काट ली। हाँ, का करी, चले के बा नहीं तो यहीं अभी खाए ली गुलाब जामुन। सच्ची में तो सुंदर लागत है कि झूठी तारीफ कर रहा है राजा बाबू? अरे नहीं करेजा, सच्ची। चला, अच्छा, चला, चला, नहीं देर हो जाए। अम्मा, ए अम्मा, ऐसे काहे उदास बैठी हो? का हो गया तुम्हें? अरे बहिनी, अब का बताई तोहसे का उदास बाटी। जब से हमार बिटिया गई बा, आज हफ्ता भर होई गवा। जान परा त साल 2 साल होई गवा। खाए के मन कहत ना कुछ पिए के मन कहत। बिटिया बिना हमार मन ही नहीं लागत। पता नहीं हमार बच्चा कब अइहीं। आ जाती उन्हें देख ले, हमार तबीयत वैसे ही ठीक हो जाते। कुछ बात होत भा रहा सुगंधा से दुल्हन? कब आवत हमार बिटिया? हाँ अम्मा, फोन तो लगाए रहे, कहत रहिन बिट्टी की आज आई जाबे। हो सकत है अम्मा आज आवे, का जाने बिट्टी। उनके सखी के जौन शादी रहा, शादी वादी निपट गवा, विदाई उदाई होई गवा, सब कुछ अच्छे से बीत गवा। आज हो सकत है का जाने आ जाए। ए अम्मा, यह देखा, बिट्टी ते आई गई। और लियो की तोहर बिटिया हाजिर होई गई। ए थोड़े रे दुल्हनिया, हमार बिटिया आई गई। ए बिटिया, और बतावा हाल चाल, तोरे सखी के बियाह शादी अच्छे से निमुक गा ना? बढ़िया से होई हो आई गा ना? दिक्कत परेशानी तो नहीं भा ना? और तू ठीक बाहू ना बिटिया? नहीं अम्मा, कोनो दिक्कत परेशानी नहीं है, सब अच्छे से बीत बिताई गवा। सब अच्छे ही बाटे अम्मा, सब अच्छे से होई गवा। अम्मा, हम बहुत थक गई है, हम जाते थोड़ा आराम करे। ठीक है अम्मा? हाँ, हाँ, हमार बच्चा जा, जा आराम कैला। ला बहिनी, आइ गई हमार बिटिया, अपने बिटिया के देख लिया, हम वैसे ठीक आइ गए। हाँ, बिटिया के देखते मन हम खुशी के मारी झूमे लागे। खाली ये टेंशन रहत है, बिहान के हमहू अपने बिटिया बियाह शादी करब, पठाई देबे ससुरे, तो कैसे हम जियब? तो एक दो दिन रहब हमार भारी हो जात है, तो हम पूरी जिंदगी हम अपने बिटिया बिदा कैसे रहबे? अरे अम्मा, का करबू, दुनिया के रीत हउवे, जब महतारिन के ऊपर बीतत है तो धीरे धीरे आदत पड़ जात है बिना बिटिया के रहे। हे अम्मा, चलो बैठे दुआरवा, हम तोरे खातिर खाना ले आए थे, तू खाइ ले खाना। ठीक है अम्मा, एक तो वैसे सुतारे चार पाँच दिन से खाना नहीं खाए हो, चला खाइ ले दुइ कवर। हाँ, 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 दुल्हन जा, जा एक थरिया ले आवा, खाइ ले। अब अपने बिटिया के देख ले ना, दो चार कवर अब बेसी खवाए, जा ले आवा खाए। मैं बहिनी के रवैया कुछ चेंज लागत बा है, पता नहीं काहे उदास बाहिन, खुश देखाते नहीं बाहिन। बहिनी, वो तो अपने सहेली के बियाहे में से आइन, उन्हें तो खुश होए के चाहे। काहे ऐसे उदास बाहिन, मुँह लटकाए हैं? हमहू से ना कुछ हाल समाचार कहिन, न बोलिन बतुआइन। ते आइन एक टोक अम्मा से बात की ना, बाकी कहिन हम जाते आराम करे, थक गई है। हमें जान परत कुछ तो बात बाटे, आखिर काहे बच्ची ऐसे उदास बाहिन? पता लगावे परे का बात है। अतना हमार भाई भौजाई महतारी हमके समझावत रह गएन, लेकिन हम केहू के एक बात नहीं सुने। हम केहू के बात नहीं सुने, सबके आँखी में धूर झोंकत चली गए, अपने परिवार के विश्वास तोड़त चली गए। आखिर में अंत में का मिला? धोखा, धोखा मिला हमें। न तो हम घर के रहे, न घाट के। हमार तो जिंदगी बर्बाद हुई गई दादा। इतना हम कुंवारी रह गए, न तो शादीशुदा। अब हम कहाँ जाई? कहाँ अपन मुँह छुपाई हम? हम का करी? हे भगवान, हे भगवान, हमके जीते जी उठाए ला, जीते जी। हमार जिए कोनो इच्छा नहीं रह गवा। अपने परिवार वाले के धोखा दिया, वो एक नतीजा हुए। हम का करी दादाई? हम अपने हाथे अपने पैर पे खुदे कुल्हाड़ी मार लिया। इतना लाड प्यार करे वाला परिवार हमार, कौने प्यार के कमी रहा हमरे, जवन हम दूसरे से प्यार करे बैठन। और ऊपर से खाली हमके वो यूज करे से यूज, हमार इस्तेमाल करे से। अरे दादा, दादा, हम तो लुट गए, बर्बाद हो गए दादा। हम प्यार पे भरोसा करके बहुत भारी गलती कर दिया। प्यार करके हम बहुत भारी गलती कर दिया। ऐसे ही हम बहुत प्यार करत रहे, बहुत विश्वास, बहुत भरोसा करत रहे ओकरे ऊपर, लेकिन वो हैजा काटा, वो छिन्ना गाड़ा, हमरे साथे विश्वासघात कर देस। हमें खाली इस्तेमाल करे से, यूज करे से, यूज। ना कि हम गए उसे प्यार करे, हमार कौन गलती बाटे? हम तो आँख मूंद के उसे सच्चा प्यार करे रहे, सच्चा प्यार। लेकिन वो छिन्ना गाड़ा हमरे प्यार के धोखा दे दे, धोखा। दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। हो बड़ी महंगी पड़ेगी ये जुदाई, किसी से कोई प्यार ना करे। किसी से कोई प्यार ना करे, हाय, किसी से कोई प्यार ना करे। दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। ए, कल मुही ही खातिर ते गए रहे एक सप्ताह, मुँह काला करे गए रहे। तार काटो, एस विश्वासघात की हमरे बेटवा पतोहू के साथे, हैं? ये कुल कारनामा करे गए रहू तू? करिया करे गए रहू हमरे बेटवा पतोहू का, हैं? पगड़ी उछाले गए रहू? नाक कटवावे गए रहू हमरे सबका? हे अम्मा, बहुत झूठ बोल चुके तोरे सबसे, अब हमसे झूठ ना बोला जाए अम्मा। हाँ अम्मा, ई बात सच है कि हम एक हफ्ता खातिर एक लवंडा के साथे बहरे घूमे गए रहे। अरे कोनो सखी सहेला के शादी नहीं रहा, हम तो खाली झूठ बोल के उ लवंडा के साथे बाहर रंगरलिया मनावे गए रहे अम्मा। रंगरलिया मनावे गए रहे अम्मा, रंगरलिया। कहो छुपुनका, इतना तोहे हम सब लाड प्यार किए ये दिन देखावे खातिर? आई तोहर बाप से भी बढ़ के प्यार, दुलार, लाड करे से, इज्जत सम्मान देहे से, ऐसे तोहे इतना दुलार करे से, देख रेख के कोनो चीज के कमी नाय होए देहे से, कबो बाप के कमी नाय महसूस होए देहे से। और तू भतार काटो, ई गुल खिलाऊ है, हाँ? ई गुल खिलाऊ तू? हे अम्मा, ये तोहर सबे के लाड प्यार हमें बर्बाद कर देहे से। आज अगर हमें पाबंदी लगाए होतू, हमरे पैर में बेड़ी डाले होतू, अम्मा, मन भर। हम कोनो पढ़े वढ़े नाहीं जात रहे अम्मा, हम अपने आशिक से मिले जात रहे चोरी चोरी। तहियो स्कूल बंद रहत रहा अम्मा, तहियो हम जात रहे। राती राती 6-6, 7-7, 8-8 बजे आवत रहे। अरे सबके आँखी में हम धूल झोंकत रहेन, लेकिन अम्मा हम तो ओसे सच्चा प्यार करत रहेन, हम ओसे शादी भी करे चाहत रहेन, लेकिन हम नाहीं जानत रहे उ छिन्ना गाड़ा हमके ऐसे अचानक धोखा दे दे। काहे बहिनी, तू प्यार करत रहू, उन्हों प्यार करत रहेन, तो काहे ना शादी हुए? हम बात करब ना, शादी कराब तोहर दोनों जने के। बातचीत करे ओकरे घर वाले से, शादी कैलू ओसे। ना बहिनी, ऐसे रोवा ना। ओही तो नाहीं हुई सकत है अम्मा, बड़े घर के हवे। ओ हमरे गरीब जैसे लड़की से कहाँ बियाह करी अम्मा? हमें धोखा देत रहा उ छिन्ना गाड़ा अम्मा, हम जान नाहीं पावत रहेन। वो खाली हमरे तन से प्यार करत रहा, मन से नाहीं। अरे ओकर उ छिन्ना गाड़ा के बियाह सेट होइ गया अम्मा, सेट। अरे मोरे मैया रे दादा, हाय अम्मा, हमें इधर धोखा दे के, हमारी इज्जत साथ खिलवाड़ करके उधर अपन बियाह रचावत हन, बियाह। नहीं, उ छिन्ना गाड़ा तुम्हें धोखा दे के अपन दूसर बियाह रचावत है, तो का तुम्हें दूसर लवंडा ना मिले? हैं? से भी बढ़िया बढ़िया लवंडा हन या दुनिया में। बिटिया आज तक देखे हो बिना बियाह के पड़ी हैं? तू न रहबू, तोरो बियाह शादी हम करब अच्छे से। कुल बात छुपाए ले, केहू से बताओ मत। हाँ, और दिल से सब कुछ निकाल दे, हटावा ये सब कुछ। ओकरे बाद में हम बढ़िया अच्छा लड़का देख के घर दुआर तोहरो शादी बियाह कर देबे। बस मनई के अपने दिल दिमाग से और ख्यालों से निकाल दे। जाना बिटिया कि एक सपना रहा, सपना के सपना समझ के भुलाई जा कुल। अरे अम्मा, वो तो नाहीं हो सकते। अगर आज उहे होते तो काहे हम ऐसे बैठ के रोइत? उनके धोखा दे पे हम तो बल्कि और खुश होइत। अच्छा भा, इंसान अच्छा नाहीं रहा, ओकर साथ छूट गए। सही वक्त रहते सही रास्ता पे हम आए गए। और करतूत हमरे सामने पता चल गए। हम तो ये सब चीज से खुश रहती अम्मा, लेकिन वही तो कि हम खुश नाहीं हो सकी थे। काहे नाहीं खुश हो सकतू बिटिया? आखिर का बात है? हे अम्मा, उनका लड़का हमरे पेट में 4 महीना का है। हम उनके बच्चा के माँ बने वाली है अम्मा, माँ बने वाली है। मोरे मैया रे मैया, हम तो सोची थोड़ा ही मोड़े कर गोड़ा में डूबा है, लेकिन ई तो पूरा पानी में डूब गए। फिर साथे साथे हमार से पूरी इज्जतिया डूब गए रे ददाई। अम्मा, हमें पता नाहीं चला कि हम कब उनके बच्चा के माँ बन गए। मेरे घर में रह गए, जब कलिया जांच किए तब पता चला। तब हम उनसे बताए कि ऐसे ऐसे बात बा, तब वो हमें दुदकार के रूम पे हमसे अपन साथ छुड़ाई के चला गए। हमके लात से मार के ढकेल के चला गए कि हम तोसे बियाह करब? जा, जा गिरा दे, केहू और के पाप हो, हमार औलाद नाहीं हो। अगर हमार बच्चा होते तो का हम ई बच्चा खातिर तोसे बियाह कर ले? कतई न करी। तोहर चाल रहा हमरे बच्चा के महतारी बने खातिर। हम तोसे बियाह शादी ना करब, तू गरीब गुरबा, हम तोसे बियाह करब? जवन पाएन तवन हमके उल्टा सीधा बोलेन और एकरे बाद दुदकार के चला गए अम्मा। हमसे बियाह न करे और कहेस कि हमार बियाह शादी तय हो गयो, अब हम तोसे बियाह न कर सकबे। धोखा दे देस अम्मा हमके, धोखा। हम न जियब अम्मा, हम मर जाब, हम मर जाब भाई। छिन्ना गाड़ा हमके बीच राही में छोड़ के चला गए और ऊपर से ई बच्चा के हम केकर नाव देबे? कौने बाप के नाव देब हम एके? हम का कहब दुनिया समाज के? ये कौनो छुपाए वाली चीज नाहीं हो अम्मा। कैसन हम करम किए, केकर बेटवा, केकर बिटिया हमरे पेट में पलत बा, केकर औलाद पालत है हम अपने कोखी में। हमरे बच्चा के तो सब नाजायज नाजायज कहे अम्मा। हे बिटिया, उठा, उठा, चला, हाँ। हम नर्सिया से कह देते हैं कि बच्चा गिराए दे। नहीं तोहर भविष्य खराब हो जाए बहिनी, खराब। हे अम्मा, अब वो ऐसे नहीं हो सकते, काहे कि 4 महीना का बच्चा हो गया बा अम्मा, वो नहीं निकल सकते अम्मा। और हम अपने बच्चा के नहीं मारे चाहित, ओके जन्म दे चाहित अम्मा, जन्म। फिर हमरी गलती की सजा हमारा औलाद काहे भुगते? चाहे दुख पड़े जिंदगी में, चाहे सुख पड़े, हम ओकर कैसो न कैसो सामना जरूर करबे अम्मा। अरे हमें वही टेंशन में भैया भौजी के हम अपन शकल कैसे दिखाओ? भैया की इज्जत के पगड़ी तो उछाल दे अम्मा हम। उछाली दे ना अम्मा, उछाली। बहुत भरोसा विश्वास करत रहन भैया हमरे ऊपर। अपने औलाद से भी बढ़ के हमके मानत रहन अम्मा। हम उनके मान सम्मान के रच के ख्याल नहीं किया। अरे हमारा अम्मा। अरे बहिनी, तू तो हमरे बेटउआ पतोहिया की इज्जतिया लाई डूबू। अब हम सब कौने ओरी मुँह देखाई? मारू करिखा पोत के धई देहू, नगुरा पोस पे कटवाई देहू हमार सबे के। कपरवा पे हम ही चढ़ाए रहे तोहके सबसे ज्यादा। तोहर दोषी हमहू है बिटिया। अगर हम तोहरे ऊपर पाबंदी लगाए रही हो तो शायद तू आज ऐसे न होतू। अंगुरिया तो हमरे ऊपर उठे बहिनी। हमार बेटवा पतोह का सोची? हे भगवान, उन लोग के हिम्मत दिया ई कुल सुने के। का करी हम, का करी? जा उठो बच्ची, उठो, जा हाथ मुँह धोइला, थोड़ा आराम कइला, खाए पीला बच्ची, जा। जा बिटिया, हम तोहरे भैया भौजी से जरूर बात करब ई कुल मामले में। हे अम्मा, वो लोग मान तो जाइए ना, हमसे नफरत तो ना करिए भैया भौजी ना, हमसे नफरत तो ना करिए ना अम्मा। करिहे। बिटिया बिटार कहाँ जात हैं, कहाँ आवत हैं, कब जात हैं, कब आवत हैं, एका पूरा ध्यान रखा जाए। काहे कि जुग जमाना बहुत खराब बा है और उमर समय अइसन रहत है कि कुछ सही गलत के पहचान नाहीं होते, लोग भटक जालेन। उहे गलती आज हमार नंदरानी किहे हैं। तो भैया बहिनी बाबू दीदी लोग, आगे का होए वीडियो में, ई देखे खातिर आप लोग हमरे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें। अब नेक्स्ट पार्ट मिलेगा कल आपको, तब तक टाटा बाय बाय, सी you. ना, ना, ना। अरे हमार भैया, हमार बाबू, अरे हमार बच्चा, काहे रोवत हो? हैं? का हो गवा? देखा दादी तो गोदी ले आई ना। अले ले ले बहनी, काहे रोवत है हमार भैया? थोड़ी देर चुप होइ जा नाती, तो हम आए अबे चाय नाश्ता बनावत हईन। देखा कब से हमार बिटिया रोए रही बा, अब बूढ़ा ही ना कहत हईन लइके हर हो टहराए दे, खाली लइके बैठे बैठे हलरो हलरो ही करे हईन। कब से नटाई फार चिल्लात बाटे, नटाई सुखाए गए ओकर। हाँ, ई नाई कि लइके जाए दे दे बिटिया के, कम से कम दूध पियाए दे पतोहिया। ए सब खाली हाय धुन काम, हाय धुन काम, कामे से मतलब रहत है, लड़किया बच्चा के फिकर नहीं रहत। अब बूढ़ा पकड़ा अपन चाय, दे हमार बिटिया हर, हम चुपवाई थे। ए हमार बच्चा, काहे तू रोवत हो, हैं? काहे रोवत हो हमार लाल? का हुआ हमार भैया, दूध पीबू? भूखी भूखी लगा हमरे रानी के। ना रोवा, ना रोवा बिटिया, चला आ तो दूध पिया दे, चला, आ। अरे हमार भैया, हमार बच्चा, काहे पे पे लगाए हो? दूध पी ले चुपाए मार के, पी के सूत जा। हाँ, ज्यादा चोचो ना करा। ए पतोहा, सुबेरे सुबेरे इतना गुस्सा में काहे हो? गुस्साई न ते और का करी अम्मा? हाँ, तो कथो चीज के होश खबर तो रहत नहीं। घरे में हम बाही तो हमही न देखब तो हमही न गुस्साब। हम गुस्साई के का उखाड़े लेब की हुक्काऊ? हाँ, का कई लेब? कुछ न कई पाओ। हाँ, तो जना कोनो होशे चेत नाई बा है। काहे का चाहत हो दुल्हन, हम नाई समझ पाई थे। अने जब बहिनी है सासू अम्मा घरे, तो उन्हें न सोचे के चाही? हमरे भौजैया के नान भरे के लड़का है, कि थोड़ा बहुत टहलिया हमहू एहर ओहर करवाई ले। पेला हमार चेचे करत है। ए बहिनी, अब तू जनते बाहू, वो पढ़े लिखे जात है, इन्हीं के नाते। अच्छा, ई बताओ सासू अम्मा, हम मानत है दिनवा में जात हैं पढ़े लिखे, का रतियों में जात हैं? बिटिया बहिनी के ना खाए पहने के दुलार करे चाहे, ज्यादा घुमंडा मारे के नाई। सुबेरे 9-10 बजे के निकलत हिन और पहुँचत हिन साँझी के 7-8 बजे ले। तो अतना देर लग कौन पढ़ाई होत, कहाँ रहिन? तोहे कोनो होश खबर बा है? हैं? तोहरे लोग के न पूछे चाहे कि हाँ बिटिया अतना देर लग कहाँ रहू? भाई उठी है महारानी, दतुइन मंजन करी है, चाय पी के नाश्ता कई के निकल लेही धीरे से। तू है यही आधी राती के। तोहरे सबे के होश चेत नहीं बा है कि हमार बहनिया, हमार बिटिया कब आवत, कब जात, कहाँ का कैसे करता है। अरे दुल्हन, उ का हो कि हमार आँख लग रहा, नहीं तो हम जरूरे पूछे होई बिट्टी से। बहन हो, तू ज्यादा टेंशन मत ला, हमार बिटिया उ कुल मेर के नहीं बा है। हाँ दुल्हन, तनी जौन कुछ बोला करे, सोच समझ के बोला करे। अबे टोला मोहल्ला के रान पड़ोसी सब सुनिहैं तो का सोचिहैं हमरे बिटिया के बारे में। हमार बिटिया ये मेर के बटबे नहीं की बिल्कुल। अच्छी बात बा बूढ़ा, तोहार बिटिया यहाँ खान नाई बाटे, लेकिन कौनो भी भौजाई हैं, नंदे के अतनी देर रात आवत देखिहैं, केहू और देखे तो का मनई सोचे। बहनी सुबेरवा से पढ़े जात हईन, साँझे के 4-5 बजे ले स्कूल बंद हो जात कॉलेज, तो अतनी देर तक रहिन कहाँ हो? बूढ़ा तोसे कहत है कि अपने बिटिया के समझाए दे अच्छे से, नहीं अब्बे जो उनका भैया जान पइहैं ना, तो उनका पढ़ाई लिखाई कुल बंद कर देइहैं, बैठाए देइहैं घरे। हाँ, तो जैसे बिन बाप के बिटिया है ना, वैसे हमार सबके सर न झुके पाओ।